दखिनहा नाई, अब्बे बूढ़ा चार बाच दिया है। कवन बूढ़ा? कहाँ के बूढ़ा? के बूढ़ा? काहे चार बाच दिया है? आय, दखिनहिया तोका का होई गे रे? ई काहे तैसन बोलत बाटे? कवन दखिनहा? अरे बाप रे दादा, ई भतरा काटी का होई गई, काहे ऐसन बोलत है? दखिनहा देखो, मजाक ना करो, हम मजाक के मूड में नाई ही, जानी कि नाई? जल्दी चलो घरे, खाना पानी बनावे के अबहीं। हम कहाँ जाई? हमार घर तो इहे हुए ना, हम अपने घर ही बाटी। अरे बाप रे, ई जौन बड़की जिज्जी कहत रहिन कि झलियम न जाओ, झलियम चुरैलिया रहत रही, वो तो नाई हुए रे बापा। देखो, हमार घर इहे हुए, हम यहीं रहित है, हम तो कहित है तुहू यहीं रहो। भागो रे बापा ई। देखो भैया, हम तनी बा डरवाई दिहन, ललका भाग गई। अब हम दुइनो बोझ के लकड़ी इकट्ठा बांध ले, चुपाई मार के अपने घरे जाई। भैया, आप सबके विश्वास नाई परी, बड़की जिज्जी ऐसे करत ही, ऐसे का बस डरवाई के सबके सामान बटोर के धई लेत ही। ऐसन बराती नहीं देखेउ अभी तक, जिया करई धका धक। ऐसन बराती ना देखेउ अभी तक, जिया करई धका धक। अरे केहू के एक आँख, केहू के एकौ नहीं, केहू के एक आँख, केहू के एकौ नहीं। अरे जेकरे एकौ नहीं, उहो ताकै टका टक, जिया करै धका धक। ऐसन बराती नाई देखेउ अभी तक, जिया करै धका धक। अरे केहू के एक हाथ, केहू के एकौ नहीं, केहू के एक हाथ, केहू के एकौ नहीं। अरे जेकरे एकौ नहीं, उहो खाए गपा गप, जिया करै धका धक। ऐसन बराती नहीं देखेउ अभी तक, जिया करै धका धक। अरे केहू के एक गोड़, केहू के एकौ नहीं, केहू के एक गोड़, केहू के एकौ नहीं। अरे जेकरे एकौ नहीं, उहो चलै धमाधम, जिया करै धका धक। ऐसन बराती नहीं देखेउ अभी तक, जिया करै धका धक। का रे कलुआ, कहाँ रहे तैं? ना पूछो बड़की अम्मा। काहे, का भा, अइसन कौन काम तैं करत रहे कि जौन पूछे लायक नाई है? ना पूछो बड़की अम्मा, बहुत दुख के बात है। अरे बताओ, दुख के बात, हमरे लिए दुख के कोनो बात नहीं, तो बताओ। बड़की अम्मा, तू बहुत गरीब इंसान हो। अरे चुप, हमरे काम नाई है जौन हम गरीबी मारब, जौन चपाट के लगे तार मुंह पीछे होई जाई। मने हमरे काम नाई, हमरे कुल तो है, कौन चीज का हम गरीब है रे? बड़की अम्मा, अमीर हम है, हमरे टेंशन है, डिप्रेशन है, सर दर्द है, शरीर दर्द है, फुलगेना के टेंशन अलग से है। तोहरे का है? तू गरीब है कि नाई है? धनी तो हम है। हाँ रे कलुआ, सही बताए, भगवान तोही की मुबारक किहे रहे। लेकिन बड़की अम्मा, ई टेंशन, डिप्रेशन और सर दर्द अब तुहे न कहूँ होई जाए, उ बतिया बताई देई तो। कवन बात, उहे तो कही थे, बताओ। बड़की अम्मा, आज बड़के बप्पा गए। कहाँ गए बड़के बप्पा? बजारे गए हैं। तो बजारे वन्ने तो हमें भेजन बाटे कि जाओ सब्जी ले आओ। भैया, इन्हें असली बतिया बताई दी। हम बड़की अम्मा, ऐसन रहा ना, पालक के बिया, लहसुन, मरचा, धनिया, कुल के बियरहन लावे के रहा, सरसों लावे के रहा बोवे के लिए, तो पुरबहा के लेके गए हैं सथवा। सही रे कलुआ, सही सही बोल, हमें टेंशन में न डाल, सही बताओ, सही लेके गए हैं तोकर बप्पा? बड़की अम्मा, हम माई किरिया खाए कही थे, विद्या माता। अच्छा तो रुक, आज आवे दो ना, भगवती माई लेके चली जाए दहिजरू पुतहु कहिया, आज तो वन्हा हम कच्चे खाए लियब। इहे हुए भैया, बड़के बप्पा से 20 रुपया मांगत रहन तो नाई दिहिन ना, अब लिए भरे। जस करनी तस भोगो ताता, नरक जात तब क्यों पछताता। अब जाओ नरक, काहे पछतात हो, वो सजवल तो समझ में आई। कहा तू बड़की अम्मा तो चला जाए गिन्नी नगर, देखी थी बड़के बप्पा का करत है पुरबहा के लेके, लेकिन जाबे करी तो कैसे जाई, साइकिल पंचर है, जेब में एको रुपये नहीं है कि जाई पंचर बनवाई ली, चला जाई। अगर हम मदद ये करा चाही तोहार तो कैसे कह सकी थे, निहत्था आदमी, कुछ नहीं लगे, फूटी कौड़ी नहीं है। जा, चला जा भैया, चला जा हमार बाबू, चला जा, जवन कह तवन हम करी। अब जवन कह तवन करम का, हम 50 रुपया दे दियो, और का कही ज्यादा। हाँ, तो तू 50 रुपया हमरे लगे नाई है, आधा बोरा गेहूं निकाले रहे, चला जाओ, उहे लेके बेच लियो। अब बड़की अम्मा रहे जो गेहूं हूँ का बेची, उधार रहे दियो। नाहीं हे कलुआ, चला जा बच्चा, चला जा हमार बाबू, चला जा लल्लू, अच्छा 20 रुपया हम तोका दे देते, चला जा 50 रुपया उधार कइ दे। हाँ, तब लाओ, दियो पैसा, जल्दी करो लेकिन। वो जौन ढेकवा नाहीं गाड़ा है, वहीं देख एक ठो ईंटा ऐसा खुरहुरी में धरा है, वही खुरहुरिया में ईंटवा जब हटइबे तो हम रुपया नीचे जाके ले ले। नाहीं है बड़की अम्मा, वही में से एक दिना बप्पा निकाले रहे। आय? हे तुहाँ भगवती माई लइके चली जा हैजा कटऊ। कलुआ जा लालक दुकानी पर से हमार नाव बताई दिहे कि बड़की अम्मा हमरे कहिन बाटा, हमें 20 रुपया दइ दियो, वह दइ देहैं। ठीक है बड़की अम्मा, जाए कह दी थे। काव कहे, जाओ झिनकुक बप्पा, जाओ झिनकुक बप्पा, तुहें काव कहे, इतना तोहरे बुद्धि नाई है। बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी। का भा ललका? अरे हमार जिज्जी का बताई, हमहू दखिनहिया गवा गए रहे फुलवरिया महिया, और फुलवरिया में जौन है तमाम कुल है ना लकड़िया उकड़िया, हमार जिज्जी वो एक एक बोझ लकड़ी तुरा गए और पकड़ लीस, लागत है दखिनहिया के चुड़ैल। हम अपन लकड़िया छोड़ के भाग आए वहाँ से। आय? सही रे ललकी, कही थे भतरा काटो लोग कि फुलवारी में ना जाओ, फुलवारी में ना जाओ, लेकिन तोहरे सब नाई मानत। दिन दुपहरिया सबेर साँझ एक्को टेम नाई देखत हो, लप से ती पहुँच जाबो लकड़ी जैसे घटी तैसे। अरे हमार जिज्जी, दखिनहिया के बहुत तेज चुड़ैल पकड़े है। आई बक, हम्मे तो ना विश्वास है कि दखिनहिया के चुड़ैल पकड़े होई। वो भतार काटी बड़ी भगलही बाटे, भगल किहे होई। नाहीं हमार जिज्जी, सही पकड़े है वका। आ ओकरे बाद में हम अपन लकड़िया छोड़ के चली आए हैं। उहे तार लकड़िया लिए के मारा उ भगल किहिस होई। अरे बाप रे दादा, सही जिज्जी? हाँ तब और का। अरे तब बताई थे चल के दखना पकड़ के झोंटवा चार नाई फननाई पटका वही लागे।